तड़पाओगे, तड़पा लो। हम तड़प तड़प के भी तुम्हारे गीत गाएंगे। ठुकराओगे, ठुकरा लो। हम ठोकर खा के भी तुम्हारे दर पे आएंगे। तड़पाओगे। तुम मारोगे, तुम मेरा मारोगे, मार के तुम चले जाओगे। पकावे आए का सारे तई, आए? पकावे आए हम्मे तई, आए? पागल करे आए, पागल का, का करबे तो बोल, करे? जब वो सार, जब टाइम पास ना, तब सार हमरे लेके चल चिलो हम्मे, हाँ, पकावे चले सार, दिमाग खराब करे हमार। कक्का, एक चीज बताई, बुरा जिन माने, तू दुनिया के सबसे बड़ा टाइम पास है। टाइम पास है ने, एको दिन ने और का तो टाइम पास करे दे तुरंत ही, और का तुरंत ऊपर भेज, टाइम पास हो जाए। कुल चीज ठीक बा राजू, यही तोहरे जौन हो गुस्सवा, तोहरे निकुरवा सरवा जौन हो लगा रहा था, कुछ कहा तुरंते जौन हो निकुरवा पर सवार हो जात है, हैं? अगर जैसे गुस्सा लागे ना तो खाली गांड उठा के पा दे, तो गुस्सा जौन हो निकल जाए, लेकिन तू तुरंते गुस्सा आ जात है। ना जबरी पातब का? अच्छा, कुछ छोड़ा जाए भाई, तू सोचा था हम तार मजा लेते हैं, अपन टाइम पास। मजा ले आइले है, ओइसे ते ना दिखाती, ते मजा ले आए हमरे चल। अच्छा, काम बात करते हैं। त बजड़ी उजड़ी जोन्हरी सोनरी बोया कि नहीं आए? कुछ नहीं बोए, कुल परती रही। जा, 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 के पका सा नहीं ते, तै जात है कि नहीं? तै पकइबे खाली? अरे तू राजू जो घुसबे हमरे में। अच्छा, छोड़ा जाए, ई बतावा, ते ऐसा कवन धान लगावत है? धान? मोटका लगाई, मोटका, जब सरवा रेणिया के नहीं रहा, रेणिया के नहीं ने, उहे से लगाई, तो लगाई। मोटका लगाइबे? हाँ, मोटका लगाई। बेकार है मोटका। मोटका एकदम बेकार है सरवा, ऐसा लागे जैसे जौन है वही ढोला कि नहीं मोट मोट होइ जाए, न कौनो स्वाद, न कुछ, न कुछ। तो वही धान बताई देई ना, वही लगावा, एकदम मजा आई जाए। बासमती, बासमती लगावा। एकरे बाद ओके जब डाल देबा ना, पाके के बाद इतना बड़ा बड़ा हो जाए, एकरे बाद जब ओके खाबा ना, तो कूचे कूचे के ना पर इतना नरम रहता, गप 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 अंदर काम करता। सरऊ नहीं, बासमती वो लंबा लंबा रे, नरम नरम खाया। का चाहत है रे, मर जाई खाई बिदा हम, आय, मर जाई खाई बिदा, बोल। का पता लग बासमती लगा होए कि ना होए, ओकर के गारंटी लेता, बोल? काहे ना? के गारंटी लेता, बोल? ओ मने पानी जत पानी, मजे इतना इतना पानी चाहत है, पानी हमरे, हम दे दे पानी, हमरे मसी फसी ना, पानी से नहीं दे पाई हम, जाने? मूत मूत भर दी है। मूत मूत पूरी जिंदगी चली, लेकिन चाउर होए ने। अच्छा, ओके, छोड़ा, मंसूरी लगाई दे, एकदम छोट छोट हो, एकदम नरम नरम, सारे घाउर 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 सान के उहाँ अंदर चला जाए। मंसूरी एक नंबर, कम पानी लागे, कम पानी। बिटिया? का बिटिया के रोवत हऊ? हे बिटिया, का रे बिटिया? कतो घाव लग, कतो गिरे के पड़ी है का? नहीं बाबू, हम तोसे एक के बात इतना दिन से नाहीं बतावत रहे हैं, लेकिन आज बताए, जंगले में ना। का हुए रे? किस गोल गोल घूमत है? ओहो, यहरिया यार। घना सेंट मारे देख भाई, छोड़ दे, हम कहा थे। कौने चक्की काटा खात है रे? कोनो भी चक्की काटा खाई, तोसे का मतलब? बेरो बेर एकदम गुदरियान जात है। देख, हमें छोड़ दे। कहत है, बहुत दिना होइ गया अब मान जो। हे, ले चल रे। छोड़ हमें का दे। ले चल। देख, हमें तूने बहुत परेशान एक महीने से कैले बाटे, हमें छोड़ दे कहत है। कहाँ जाबी तू? हम कतौ भी जाए तोसे का मतलब, लेकिन हमें छोड़, तूने बहुत परेशान करे है। करे, ई बताओ तै रोज जात है कहाँ? बताओ थी, सिलाई सीखे जात रहे, सिलाई सीखे। कैसी देखत है? ये तोरे सिनु घोप दे भाई। घोप दे, घोप दे। हाँ, घोपई देब। तोने हमार जियब मुश्किल कर दिया बाटे, जब जाई तबे छेड़त रहते। तो मान जो। ओ भाई, देख, कभी छोड़ दे। ओ भाई, ओए, छोड़ दे, नंबर आवेगा के? छोड़ दे। अरे। ए। तूने का हम बिगाड़े बाटे जो हमें तूने परेशान करत रहते रोज रोज। परेशान, एमन परेशान, प्यार मोहब्बत वाली बात बा, एमन प्यार करे के चाहे एक दूसरे से। परेशानी, कौन परेशानी बतावा? छोड़ दे हमें, छोड़ दे। ए, बस, बहुत होइ गया तैकर आज। प्यार से समझावत है तैके, समझ में ना आवत तैके रे। प्यार करी तैसे प्यार, नहीं त अबले कहिया जंगले में लइ होइत, लेकिन आज ले चलब तैके जंगले में। छोड़ दे, मैं कहा दी। ए! ऐसन है, हम बहुत नीच आदमी हैं, ठीक है? और निचपना उतारू होइ गए ना, जान ल का का होइ गया, तू ना जानतू। अबे प्यार से पेश आवत है, तुहूँ प्यार से पेश आवा। का करे जन हे, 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 छोड़ा, छोड़ा करत हऊ। अरे खाली थोड़का ही प्यार है, इतना ही प्यार वाली बात है ना, उतना ही प्यार दे दे, बाकी जौन है तो कुल छोड़ दे, कहा दे। ओए, घने नौटंकी ना कर तू, आजा मेरे पास, तन्ने रानी बना के रखूंगा। ना समझ में आए? ले, अवधी में तोहे हम रानी बना के रखब। रानी बना के रखे। बहुत हो गया। छोड़ दे। इतने नाय बाबू, एक महीना सिलाई सीखे जात बाटी, उन्ने रोज लगातार हम्मे छेड़त हैं। कतौ ये छुइए, कतौ वो छुइए। हाथ तो उठाए के लेके जात रहे ना, कैसे कैसे वो छोड़ाए के हम भागे। बाबू, हद होइ गे बाटे। हमार तो मन कहत हम आत्महत्या कर ली, लेकिन तहार मुँह देख के कुछ नाय करत बाटे। यार बिटिया, चुप रहा। ज्यादा बात बतंगड़ जिन बनावा, सब देखे सुने रहा चाहिए मेरे सब ऊपर जानू। ये का कहता कक्का? बात बतंगड़ जिन बनावा। हमसे गरीब है, हमारे से बात क्यों ना सुने? अरे राजू, ई समय जौन रोए के बैठे के ना, बात बतंगड़ ना बनावे खेव। अरे सारे जौन मार के सारे जौन लीद पथड़ी बाहर निकाल ले खेव। और तू कहता बात बतंगड़ जिन बनावा, हमने गरीब है। अरे बच्ची, आज इन्हें छुआ छावत है, सिलाई करे भेज अपनी बिटिया के, तो और कुछ कह दे, मार नहीं है, काट नहीं है, कुछ न करही यार, कुछ न करही, बतियावत है बात। ऐसे चुप रहबा ना तो बिहान के बलकिन कह देही, और आवाज उठैबा तो कुछ न करही। एक काम करा। बिटिया डर लागत है। चला, चला, चला। चला, सारे जनो सबक सिखाई चौचक। ना है बच्ची, बिने मतलब बात बतंगड़ जिन बनाओ, नहीं तो अपने बिटिया की बेइज्जती बहुत ज्यादा होए। देख यार, नहीं के। लेकिन हमसे इतना बर्दाश्त हुआ, मैं बर्दाश्त नहीं कर सकता। एक हमरे बिटिया बाटे, बियाह नहीं करत, बियाह काट कूट फेंक दे कि बिटिया कहाँ पाई हम। ईंट के जवाब पत्थर से देब। वो आज के आज जौन है, वो ईंट के जवाब पत्थर से देब। आज हम नहैले बानी शैम्पू से, आवत होई रानी हमर टेम्पू से। चापब जवानी के कलेम्पू से। बड़ा चौचक धूप लागत है हो। बहुत ज़्यादा धूप है ना आज। हाँ दीदी, छाता लियावे के चाहत रहा। तुमको बोली थी छाता लेने के लिए, तुम ही भूल जाती हो रोज। हाँ दीदी, सॉरी। इधर से चलो। हाँ, इधर से। पानी कितना जम गया है। चलो, चलो। अरे, हे। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा। ए, का करता बे? अरे पकड़ो उनको। हे, फोन दो। दे, छोड़, फोन छोड़। छोड़, फोन छोड़, छोड़। तुझे क्या लगा चोर कहीं का, तू फोन चोरी करके भाग जाएगा? तू कितना भी स्पीड में भागता है ना, मैं तेरे पीछे पीछे भाग के फोन ले ही लेती। बता, गांव में चोरी कर रहे, वो भी दिन दोपहर को। तैके का लगत है कि हम चोर है? क्या है तू? हाँ? क्या है? तोर आशिक है। आशिक? पागल आशिक, सात जन्म से प्यार करे वाला, 100 जन्म से चाहे वाला आशिक आवारा मैं हूँ तेरा दीवाना। तोहे का लगा रानी, हम चोर है? छोड़, पहली बात तो चोर ना है हम। तहार, क्या परफ्यूम है साला, पूरा मदहोश हो जात है हम। अरे बाप रे बाप, का तेवर बा, का होठ बा, एकदम गुलाब को पंखुड़ी की नाय। वैसे आवत कहाँ से हो रानी? हमार दीदी स्कूल टीचर हइन, गइ रहिन कोचिंग करावे, हमसे कोचिंग से आवत हई, हम स्टूडेंट हई। अच्छा, माने तहार दीदी टीचर हइन और तू जौन फटीचर हउ, हैं? वैसे तोहू पूरा जवान हो चुकी हउ, खिली हउ एकदम करखराई की। कहते छोड़ दे दीदी। मेरी छोटकी को छोड़, छोड़। अगर छोड़, हट। अगर टीचर बुरा न माना तो एके जौन चुम्मा ले ली। पागल हो क्या? अभी एक थप्पड़ मारूंगी ना, पूरा दांत बाहर आ जाएगा। पागल है, आशिक है तोर आशिक, पागल वाला आशिक, मजनू, दीवाना। पागल आशिक है तोर, पागल आशिक। छोड़। छोड़ हमरे दीदी के, छोड़। ऐसन हो, बतावत है ना, आशिक है हम, तो गुस्सा से नाहीं, प्यार से पेश आवा रानी। प्यार से पेश अइबू ना, तोहू के रानी बनाइ लेब और तोहरे बहनियों के रानी बनाइ लेब। का समझू? दीदी चलो, छोड़ दे दीदी। हट! दीदी चला, दीदी चला, कहाँ दीदी जाई रे? हैं? तोनन के जौन है ना, रासलीला होए जंगल में, रासलीला। रासलीला होए अब। दीदी, भैया फोन लगाई का? छोटकी बड़की दोनों बनिन हमार मेहर। छोड़, छोड़ दे। देख, मेरे भैया को पता चलेगा ना, तेरे को पूरा बोटी बोटी कर देगा, तेरे को टुकड़ा टुकड़ा करके यहीं पे गाड़ देगा। ए, कूल डाउन। केके पता चले? मेरे भैया को। तोर भैया हमार एक्खे जौन हउ ना, उहो न उपारी पाई। जब आएंगे ना यहाँ पे, तो तुमको पता चल जाएगा कि कितना उखाड़ते हैं और कितना नहीं। अच्छा? हाँ। माने ई बात है? हाँ। चल ठीक बा, तोनन के हम छोड़ देत है ना। अपने भैया के बोला के लेके अइबे। तुम इधर ही रहोगे? अरे हम ही खड़ा है, ही खड़ा रहब, अपने भैया के बोला के लेके आओ, देखी तोर भैया का करत हैं। चल ठीक है, तू इधर ही रह और मैं अपने भैया को लेके आया। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हमार भैया जब अइहैं ना, तोर इतना कुचिहैं ना कि तैं खड़ा ना हो पाएबे अपने पैरे पे। हाँ, वो पता चले, पता चले जौनो के कूचे और के कुचाए। जो ये खड़ा है, तुरंत जौनो बोला के लेके आओ। हाँ, हाँ। हट, छीनरा, नहीं तो। हट। जो, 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 जो। अरे, गुस्सा में कितना प्यारी लागत रे। आय हाय। तोरे दम हो तो यहीं खड़ा रहो। हम ही खड़ा है, खूंटा के ना, जो लिया के आओ। अब लिया के अइहीं, अब लिया के आवें, और यहीं जंगले में गाँड़ कूचब सार लोग के। तू ही बहुत कह देत है कि हे मन्ना बाबा, पुट दे देता तो मजा आ जाए। हट रे, यार। हट। हरदम तोही से जीतबे। लूडो खेल रहे हो? हाँ, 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 लूडो ही खेलो। जिंदगी भर तुम लोग लूडो ही खेलोगे और तो कुछ कर नहीं सकते। का बा बहनिया? क्या हुआ? तुम्हारे बहन को किसी ने छेड़ दिया, लेकिन तुम लोग को तो कोई फर्क पड़ने वाला है नहीं। का भा, का कहे हैं? मैं ये कह रही हूँ कि मेरे को और छोटकी को वही रास्ते पे जो पुल है, वहाँ पे एक लड़के ने हम लोग को छेड़ दिया, यहाँ वहाँ टच कर रहे थे। कौने सारे के इतनी बड़ी हिम्मत बढ़ गई जौन हमरे बहनिन छेड़ देस? कौन रहा सार? अरे कुछ उखाड़ नहीं पाओगे, वो तो ये भी बोल रहे थे जिसको बुलाना है बुला के लाओ, कुछ नहीं उखाड़ पाएंगे। वहीं खड़ा है? हाँ। माने फौज आई गई। चलो ठीक बा, तैयारी कैली हमहूँ। काफी दिन होइ गया। कौन रहा, ये रहा? हाँ भैया, यही था। का रे, का करे तैं? हम? हाँ। एके? हाँ। एके ऐसे जौन पकड़ के छेड़े। अरे हे देखा सारे के, एकर इतनी बड़ी हिम्मत। का हो? आई गउली लियाई के? हाँ। अब देखा इनकर सबे का करी थी। तुम देखो तुम्हारा क्या होता है। हाँ। इतना बड़ा रुआब है, मार के सारे के। ए! काका, आवा। गड़िया मार दे, गड़िया टूट गई। ए, चल माफी मांग, माफी मांग, माफी मांग, चल माफी मांग, उठे, उठ, उठ माफी मांग, चल, चल माफी मांग, चल रे, ए, चल, चल माफी मांग, चल, चल रे लुलवा, चल, चल माफी मांग, चल, चल। बस बहुत हो गया। पहली बात, तुमने मुझे छेड़ा, फिर मेरे भाई तुमको मारने आए तो तुम उल्टा उनको मारे, और अभी उनको इन लोगों से माफी मांगने के लिए बोल रहे हो। मेरे भाई माफी नहीं मांगेंगे। माफी काहे के मंगावत ही, पता बा? किस लिए? हैं? हम तहके छेड़ देहे, तहके तकलीफ होइ गई, हैं? और गए जौनो अपने भाई के बोलाए के लिए मारे बदे, और तोर भाई का करथेन एक महीना से तहके पता बा? क्या किए मेरे भाई ने? एक महीना से एके छेड़त हन, एक महीना से एके छेड़त हन, एकर एकदम जियब दुश्वार कइ देहन। एक महीना से ई सिलाई करे बदे जात है तो रास्ते में छेड़त हन एके। बताओ रे, बताओ। हाँ दीदी, ये जौन कहत हन कुल सही कहत बाटेन। तोहार भैया हम्मे एक महीना छेड़त हन। हम सिलाई सीखे जाइत है, कतौ ये छुअत हन, कतौ ये छुए। हमारे पूरा शरीर में सब टच करत हन। हमार ऐसन मन कहत हम आत्महत्या कर ली, लेकिन अपने बाबू के मुँह देख के हम कुछ नाहीं करत बाटे। हमार जियब सब दुश्वार कइ दिए बाटेन एकदम से। ओ गॉड, काश मैं ही बलात्कार हो गई होती, मेरा ही इज्जत लूट गया होता, मैं मर गई होती तो ही सही था। एटलीस्ट मुझे ये दिन तो नहीं देखना पड़ता कि मेरा भाई किसी और के बहनों को छेड़ रहे हैं। भैया, छी, मुझे तो तुमको भाई कहने में भी शर्म आ रही है। तुम्हारी बहन, तुम्हारी बहन बहन और दूसरे की बहन कुछ नहीं। हाँ? बोलो, तुम्हारी बहन की इज्जत है, दूसरे की बहन की इज्जत नहीं है। जिन रोवा दीदी, जाए ना। बताओ, ये लोग, छोटकी, ये लोग घर पे काम धंधा कुछ नहीं करते। मैं लड़की होके, इनसे छोटी होके, दो चार बच्चों को पढ़ा के, पैसा कमा के इन लोग को देखभाल कर रही हूँ और ये लोग घर पे बैठ के खेलो, कोई दिक्कत नहीं है, लेकिन लड़की छेड़ रहे। हाँ दीदी, जिन रोवा, जाए। भैया, मैं आपसे माफी मांगती हूँ, मैं आपको गलत सोची। गलत हम हइये ना है, उ तो खाली इन्हन के बुलावे के तरीका रहा। अगर इस तरह न करे, तो जौन इन्हन मिलते न, और दिक्कत होइ जात। और ई सीख दे के नाते कि जब जौन भाई आपन बहिन बहिन होत है, दूसरे के बहिन कुछ ना है, हैं? तुम्हें पता है भैया, अगर इसके जगह पे मैं होती ना, तो मैं कब की मर चुकी होती, आत्महत्या कर चुकी होती मैं। मैं नहीं सह सकती। छोटकी, आज के बाद हम इस घर में नहीं रहेंगे, इन लोगों के साथ नहीं रहेंगे। बलात्कार। नहीं बहनी, बहुत बड़ी गलती होइ गई बहनी, तू हमने जिन छोड़ के जा। एकदम चुप! मुझे बहन बोलने की गलती मत करना। मैं तुम्हारी बहन नहीं, मैं आज तुम लोग के लिए मर चुकी हूँ। बस, चल छोटकी, चल। बहनी, आज के बाद ऐसे बहनी समझा, हमने ऐसा न करा, हमने माफी मांग लेते हैं, आज के बाद ऐसा गलती ना होई। हमें माफ कर दे, जैसे ये हमार बहन, वैसे तुम हमार बहन हो। आज के बाद ऐसा गलती ना होई कबो। ए, माफी मांग रे। गलती होइ गई, आज के बाद ऐसन गलती न होई। जाए दे दीदी, माफ कइ दा, अब ई सब गलती न करिहैं। अब कबहूँ गलती न होई। गलती होइ दीदी, अब कबहूँ गलती न होई। जाए दे दीदी, माफ कइ दा। माफ कइ दे दीदी, अब भैया लोग गलती ना करिहैं। चला घरे। आइंदा ऐसन गलती जिन करत जाए, जैसे आपन बहिन वैसे दूसरे के बहिन। भैया, आपका ठीक है। समझे? ठीक है। वो तो शुक्र मनावा हम छोड़ दे, नहीं तो ना ऐसन ऐसन जगह से हाथ गोड़ तोड़ी तो ओके डॉक्टर जौन हो जोड़े बदे ना 100 बार सोचतेन तबन जोड़ी पउतेन। चला निकरा जा, जा। बहनी घरे आवा, हमने घरे चलत है। हाँ, जाओ। मत रो दीदी। माफी चाहते हैं हम आपके जौन हो गए। अरे नहीं, नहीं, आप क्यों माफ़ी मांग रहे हैं? माफ़ी तो मुझे मांगनी चाहिए। मैं बेवजह भैया लोग को लेके आई। वैसे ये आपकी सगी बहन है? सगी बहन ना है, लेकिन बगले खाई ना, तो अच्छा ना हो भाई, छेड़ी जाए ही तो। बताइए, आज भी इतने अच्छे लोग पड़े हैं कि दूसरे की बहन को अपना बहन मानते हैं, और मैं, एक मेरा भाई। वैसे कक्का चला। चलो छोटकी। चला बिटिया। ऐसी यार, चला।